मंगल, जानू, आई फालतू घूमत रहा, फालतू घूमत रहा, फालतू घूमत रहा, हैं? 10 रुपया के चक्कर में 50 रुपया क हमार दवाई लाग। अरे भाई, ये छोड़ दे हाथ दे। अरे, ये बतावा। हाँ। पंकज, मजा आया कि ना समोसा में तोका? अरे यार, एकदम मजा आई है। क्वालिटी आए ना, फूलचंद का समोसा एक नंबर पे चल रहा है भाई। ई तो बात यह है, लेकिन एक बात और है यार। का? यार, हम ओकरे खिए जय दिन समोसा खाए गए यार, ओकरे समोसा हमका माछिन मिली ही। अरे यार, तोका कुछ पता है? का? चाहे माछी उछी जानता कहाँ कहाँ बैठत है? हाँ, बतावा। या तो नीके जगह बैठत है या तो खराबे जगह। हाँ, ई बात तो एकदम सही कहा था। तब उनके समोसो तो अच्छा बा एकदम ना। हाँ, और तो एकदम मस्त है यार। मस्त है, एक कमी है उनके समोसा में, तोका ये बता देता ही बस, जैसे जाया कब होता हो। हाँ, हाँ, बतावा। खाए तो एक्के समोसा खाया। काहे बिना हो? अगर दुइ समोसा खाया, हाँ, तो जान ला सुबेरे तुरंते तोरे पतरकी धार पकड़े। ई तो यार एकदम सही बात तू बोल गया। अरे यार, हम जब कलिया दुइ ठवर खा ली ना, गए यार सुबेरवा लैट्रिनिया करे यार, जौन पतली धार निकलिस और पिछुआ मुड़ के देखा तही तो यार इतनी पतली भय रही, सूखी गई सार तुरंत है। कहो। हाँ यार, हम एकदम उचक्का हुई गए पूरा। मतलब एकदम पानी के नाय भा हुए। एकदम पानी हुई गया। बताओ तो ही जमीनिया गिरते मार तुरंत जैसे चुम्मा खींच ली जमीन में। सुखाए जाबे करे तो उहे बताओ दी, पतरकी धार पकड़त है, हउहारी जिन करे बस। उहे यार, हम जान नहीं पाए, अब बताए दे, अब एक ही खाब। हाँ, एक ठी खावा करा, देखा क्वालिटी तो मंजल है, बस पेट न भरा करा हुआ। अरे यार, जब बुखार रहे तो हम दवाई खींचत गए जेठ पे। अच्छा, ढेर कहीं पच्चाई जिन कर, अब चुमारे चला घरे अब। चला ठीक है भाई, जा, हम चलिए यहाँ पे काम कर ली। लेकिन मिले भाई। हाँ, हाँ, मिलब जरूर। मिले जरूर आए। ठीक है, जा। करे माई, खाए ले का दाँत खोदत यहाँ तक? का करी खाए दे लिए? तने जो से तोका लगत है, कहाँ गा रहे? अरे गा रहे मंगलवा के साथ का थी समोसा खाए। दिन भर ये करा भगवती गाड़ो हम साथे घूम घूम के। ये बिगड़ा बस तू बतावत यह, गा रहे अब उही पैसवा खर्चा भा ना, गा रहे खाए तो। इतने जोर में तोका लगत है खाए के, हम का करी खाए न लिए? हाँ तो ठीक है, खाए लो तो सही करू तो। अब लब लौटा है तो जा फिर भैंस बांध दे। जा ठीक है, जाते भैंस वैंस बांध दे, हम खाना का थी पेट हमारा भरा है ना, खाना ना खा। जा भैंस वैंस बांध दे, फिर जा, जा हमन का है। ठीक है, जाते। जा। बतावा, हम सारा काम धीरे धीरे कर डाए, ये सबेरे के निकरा अबे तक का बहुरा ना आया है, इनसे हमार बहुत जूबिया आई गया है। का करी? और रोज रोज कही थे इनका जौन लड़कियन का ठंडी के पैजामी ना आई ना, दुइ ठे रही, वो फाट गया है, न चड्ढी लावे न पैजामी। का जनी का करत है, इतना कमाबो करत है, उहो का जनी का कर डावत है। हमर कुछ समझ में ना आता, हम बहुत उबियाई गई हूँ, दिमाग खराब रहा। ये देखो भैया, मार हवा में बाहर अटिया तो। कहाँ से आया कमाई के? कहाँ गए रहे? कमा ना गिरे तय ओए पंकजवा खवासा रहा समोसा जानती है, ओके मन कहत रहा लिया चल के खियावे ओका। ओइसे तू हाँ, ओइसे पंकज हाँ। तोहरे बहुत समय है घूमे के उनहु के। तोहरे कुछ आराम की बोले के भावना है कि ना, जब देखा तब काच, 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 काच नाधे रहा तू बिना मतलब बहुत दिन आराम से बोले, बहुत दिन देख लीन तहारा। केथक तोहार कजवा होता है, हम कहत ही। आ कजवा का? इतना पैसा कमात है तहार उहो ना पता लागत, हमेशा उड़ा घूमा, ये खा, ये ऐश करे जिंदगी पार होए। तो का करी और बतावा? लड़कियन के को पैजामी यहाँ ठंडी का चड्ढी बा एक का। हाय मार चड्ढी न चड्ढी बा। मार तो, चलो देखावा कहाँ चड्ढी बा। बहुत पहिनावत हम ही, धोत पछारत हम ही, पता इनका बात है। दिमाग खराब करे रही है। अरे तो का? काहे बरे तू ओकरा साथ हो जात है? तोरे घरे काम नाई ने, नाई बहरे काम बूता तो अपने घरे कार करा। अरे पकड़ी यह चीट डावा ताप एक नाई ने। हम कहा थे लौंडा लपारी साथे ना घूमे तो का घूमे, बिटेनी ले घूमे तब तोका निक लागे। बिटेनी ले घूमे तोका मजा दिखाई दी फिर हम। तब? हाँ। ना यार चलत गया, ना वहार चलत गया। तो बेटा, हम एक साथ है घूमा जात है, 2-4-10 मिनट का चला जा, निकल जा का तो। ई ना ना तू सारा सारा दिन एते मतलब बेटी के साथे ना घूमत, बेटा के साथे घूमत है, सारा दिन निकरे रहा तू। आधा एक घंटा ना भाव, एबे गए बस औते है, तनी के घरे से डोले ना, दिन में बैठा रहे चूल्हा में। बतावा, 9 बज के 36 मिनट पे गया तू, अब 12:35 पे आवत हा तू। अरे तो होई तो कितना टाइम ये भा? 3-4 घंटा हो गया तो का निकरे? हाँ, दिन बीत गया। दिन बीत गया। अब चड्ढी सड्ढी देखा, ऊपर चड्ढी फाटा है, तो चड्ढी अंदर पहनी जात है, अंदर फाट है, केहू जाए खोल के देखत ना, या ऊपर से पैजामी या पैजामा चढ़ा देवा करे। तहार ना, वो सुन कटइन वाली आदत कबो जाए ना, तोसे मार बहुत जीव बिया गया है। चश्मा लगा लेंगे, बस अपना चश्मा बनवावे पर एकाज होत रहन। तू लेबू का? कहे हमका बनवाए तो हमरे बिनु नाही। तोका देखात ना का, हमका देखात ना है बरे लगाई। केकरे खिए बनवाया है का? एक नबीन खिए बनवाया गड़वारा में। गड़वारा में नबीन खिए बनवाया है? और का? कि हम जा, तुम पहले चश्मे बनवाओ। बनवा लो तू। आ जाए के ओकर जौन अटे जाए के बाजार चला जा, चड्ढी उड्ढी ला दा, सागो सब्जी ना आइया। खत्म हो गया समोसा में, पैसा वैसा ना आया है। चला तो हाँ, यहाँ जाए तो हम खत्म करवा दे, देब खाना, तोका खियाउब खाना हम, घूम के आवा, खा। इहो ना पाका है। अरे इहो ना पाका, किस्मतिये खराब है। ए भैया। भैया, भैया, चोराई ना तो तै केउ पूछे, उनसे पूछे जे कया। अरे तो पूछे रहा, चाहे जिन पूछे रहा। हाँ। हम पोस्टमैन है। अच्छा, पोस्टमैन। का कमवा है तोका? ये बताओ, मंगल के घर कतो आगे है का? मंगल दू ठिया। अरे तू एक जने बताओ, जेकरे खियाँ पहुँच जाई जल्दी से। एक ही जाए, एक ही जाए, फिर पहुँच गया बा। ठीक है, एक ही जाए, एक ही जाए, पहुँच जाए। पहले दाएं मुड़ा, हाँ। फिर बाएं मुड़ गया। हाँ। सामने घर मिले। अच्छा, चला ठीक है, तो ले, तू चुरा ले। चुरावत ना है यार। हम तो सोचे वही किया, डेराई गई एकदम। अब हमार हिम्मत ना लेती है, हम तोड़बे नहीं करब। जो भी आई जात है झोला झंडी से, गदेली जौन यहाँ बहाय बहाय ना। का बा भौजी, टोन अयस पढ़ती है तू? कहाँ तू आइ गया हमरा जले पे नमक छिड़के? तोका देखे और हमार जीव जर जात है। का भा, बतिया बतउबू तो? तू चला जा बस, तोका कहीं बोलाइसि। अरे आही देखी, काम के चीज बतावा है। हमरे घर के बर्बाद करे वाला तू ही नहीं है, तू कौन चीज बताए देबे? अरे हम कौन बर्बाद करत है, ऐसे आवत या तू? और का, तू तो बहर लहाई गया, उन लोग साथे घुमा रहे थे, तोहरे मेहरारू लड़किया ना, ना तो उनके मेहरारू लड़किया बा। ओए बहेला, ओए हमका घुमावत हेन। अच्छा, हम तो जानी थी कि तू घुमावत है उनका। अब जान ले, तोहरे काम के चीज बतावा आही, अगर जान ले ना उनका सुधरबू ना तो बर्बाद और होइ जइहैं। बर्बाद तो है ही है, लेकिन तू हमका अच्छा ही का बता सकता है, बतावा जौन बतावा। बताई? हाँ। अरे हम दुइ जने समोसा खाए गए रहे ना, जौन सोचत यह बिगड़त रहा वही बरे। हाँ। समोसा खाए गए, सिर्फ हमका 5 मिनट हमरे साथे रहन बस होई। तो कहाँ जात हैं, तोका ना पता है? बाकी वही टटिवे के पिछुआ ना कान के सी नगीना नाम के नंबर है, वही उनके मोबाइल में ना वही बतलात हैं। नगीना नाम का नंबर? हाँ, हाँ, मतलब नगीना वही लिखा रहा, उ कौन लड़की है? सही बतावा था कि तू हमरा घर में आए आग लगावे। आग लगावे ना आया ही ना, उनके मोबाइल देखू त पता चले तोका खुदे। ठीक है, हम उनका मोबाइल देखब, लेकिन जान ले, अगर बात गलत निकल गई तो फिर ठीक हो ना, हमसे बेकार मनई न मिली। अगर सही निकल गए, हाँ। जितना तोसे नफरत करी थी, उतने ज्यादा तोका मयाऊ लागब, इहो बता देती। हाँ, तो आज से तू लिख ले, आज से हमका मयावे करबो तू। एके मतलब वो तोहरे साथे दिन भी ना रहते हैं? दिन भी कहाँ हमरे साथे, सिर्फ हमरे 5 मिनट हमरे साथे रहन बस होई। अच्छा, ई बतावा, हम तो सोचत ही हमका कहिहैं कि जौन अटा उन्हीं के साथे रही थी, उन्हीं के साथे रही थी, जब आई है, तब हम तोका देख के इतना जली थी। अरे, सिर्फ बताओ तो ही हमका लिया गया समोसा खाए, समोसा खाए के बाद पता ना कहाँ हेराई गए, हमरे साथ बताओ तो ही 5 मिनट रहन है। अच्छा, तो हम आखिर फिर काम करत रहा इसे, हाँ। उनका ध्यान देत रहा, जैसे नंबरवा देखे है, बताओ तो है, वो जात हैं कहाँ? एक दिन हमरे खातिर हर्जा काज कइले। अरे, हर्जा का तो हम डेली कइ लेब उनके खातिर, एक दिन ना आए। चला ठीक है, अगर बात सही निकल गई ना, फिर जान ला, उनका हम बताउब। और नगीने है ना, तो हम उनसे ज्यादा नागिन यही, हाँ। डस लेब ना तो। हाँ, एकदम सही है भाई, कही कहू, डस लू सारे को ही निपुल गई हो एकदम। जो भी आई गया है, तबे तो कहीं घरा काहे देर देर आवत है ने, और हमका मयाबो नहीं करते हैं, पहले बहुत मयात रहे तो ले, अब यही से पता चलता है ना। लेकिन अब हमका शंका होत है। हाँ, चेक करू तो ओकरे बाद ना फिर हम बतउबे। चला ठीक है भैया, जा तू, लेकिन हम ध्यान देब, अब हम देखा इनका निगरानी करबे, लेकिन तू हमारा साथ दे भाईवा। साथ तो देबे करब, फालतू हमका बिगड़ गयो तू। अब ना जानता ही, जब वो कहा थे ना, हमेशा तोहरे नाम बदनाम करत हैं, कहते नहीं साथे घर आई घूमे जब। सब बात छोड़ू, उनके मोबाइल आज देखू, हाँ? चलो ठीक है, आ जाइए तो मोबाइल चेक करा। मोबाइल देखू, ओकरे बाद जौन होए फिर बताऊ तो, हाँ? ठीक है, ठीक है। देखू नगीना नाम लिखा होए। ठीक है। भुलाऊ जिन नगीना। नगीना, ठीक है। हाँ, भुलाऊ जिन, जाते हैं। जा, जा भैया, जा। ठीक है भौजी, जाते हैं। एमा छोटकउआ जौन आ रहा है, हमका लागत है सही कहत है, का एकरे बतिया में जान ले, हमका दम लागत है। और जब से जान फटे ओकरे साथे जात हन, वही के नाम बतावत हन, और हमका जौन मयाबो ना करते हन। हमका कुछ कुछ एहसास होता है, अब हमहू देखा इनका का हाल करी थी। ये घर लागत है यार हमका, उनका बुलाई तो। के वहाँ भैया? अरे मंगाल ता चिट्ठी आया हो। यो ससुरी कौनो नौकरी आटे घरे घरे जा। मारे पोस्टमैन की जिंदगी झंड कर दी। ये चिट्ठी आई गया है, आज तक तो कभू ना आई, पहली चिट्ठी है। तू रह जा, हम देख अपने घरे के परदेसियो तो ना ना। हाँ, तू कह दे, तू रहा, हम देख के आओ, परेशान जिन हुआ। काहे? हमहू चली देख ली ना। रुक जा, ही फालतू काम करत हूँ, मामा ही ने। जा त ही मऊ देखे के कया। केस भैया के चिट्ठी आई, खेत ओत भरत रहा, का करत हो? खेत नहीं बतावा था, 10 द्वार देखे के पड़ता है। मंगल है ना? हाँ यार, मंगले नाम है भाई। किस चिट्ठी आएगी हमारे आज तक? अरे, जब देखा तब पता लागे। ला। कहाँ की आ, कहाँ ना। हाँ, तो हमरे आटे यार। ना। अरे, रुक जा, देखा तही। ना, जा, अपना ना पहले साइन करा। जा। जैसे लागत हो जमीन उमीन कब्जा करे आया हुआ यार, कान क्या तू? एहमे ये मारा तही। मारा। जान, I love पकड़ा। यू। हाँ, हाँ, हमका दे, हमका दे, हमका दे। अरे, हमहू पढ़े, ई पढ़ाई दे अपना ना। हाँ, तो हम ही सुना देते हैं ना। ती ही पढ़ा, हमहू सुनत है। चला, भैया, ठीक है, चला फिर हम पढ़ लेबे। ठीक नहीं है। का भा? 10 रुपये डलावे का। पढ़ा, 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 पहले पढ़ा, पढ़ा। अरे, सुना दे घरे में बात। नहीं, ये पढ़ा, हम सुनिए का ना, मैं कुछ हमका शंका बा, पहले सुनाओ हमका। अरे, हमार 10 रुपयो आया। पढ़ा दे यार भैया, तनी भैया चिट्ठी सुना दी। चला, ठीक है। मंगल जानू, I love. पढ़ा, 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 आगे पढ़ा, आगे, हमरा सब समझ में आवत है, पढ़ा, पढ़ा। आज हमको तुमको प्रतापगढ़ रेलवे स्टेशन से दिल्ली की ट्रेन है। अरे यार, तू बाद में जाए ट्रेन, पहले 10 रुपये दे दे हमारे। रुक जा। पढ़ा, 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 आगे पढ़ा, आगे, आगे पढ़ा। हमको तुमको हाँ। आज शाम 5 बजे हाँ, हाँ। पद्मावत ट्रेन से हाँ। भागना है। हाँ, समझ में आई गया हमरे। आपकी नगीना। हाँ, नगीना, समझ में आई गया हमरे, अच्छी तरह नगीना। अरे भैया, तू दूसरे महाभारत बाद में छेड़ा, पहले लावा 10 रुपये दे बताई। हाँ, चलो 10 रुपये दे तो हम सेवा करी अच्छी तरह से फिर आज हम। दे 10 रुपये भाई, और जो ना, जा चाहे मर गया तू। सुना पहले। पहले बात सुन ले। पंकजवा बा ना, उ सही कहत रहन, भले तू ओकरे साथे घूमत रहा ना, लेकिन हमहू बताई से, ई तोहरे नगीना के चक्कर ना हमका बताए दे रहन है। ये हमार चिट्ठिए न बाटे। काहे बिनु एहमे तहार नाव ना लिखा बा ना, दूसरे के नाव थोड़ी ना लिखा है, हम जानित ना का। जा, जा। चला तोहर बताई, चला अंदर बा, चला। चला बताई तहार, कौनो मतलब ना, नगीना कैसे तैसे हम नगीना बात हम नागिन यही। आवत बताई तहार हम। पहले तो बतिया नहीं, नहीं। अरे, पहले बतिया सुन लो। नहीं, नागिन से जाबे, नगीना से जाबे। हेराई गए चिरई मेला मा। अरे, का आई फटर फटर होत है? आज एकादशी तो न होए कि दलिद्दर खेदा जाता है, हैं? मंगलवा, ए मंगलवा, लागत है बिलरिया कुछ ठेलत यह घरम का, देखी तो। का? अरे, कवन आ रहे हमरे घर में टहला रहे हैं, तब फटर फटर होता ही रहा। कवन आ नया बाबू? हाँ। ये तहार वंश है, वंश। अरे, कैसे देखत है कि मुहना उना जैसे टुटाई कराही होइ गया। अरे, नगिनवा सब कराए बा, नगिनवा। कब काट लेस का? काट ना लेस बाबू। हाँ। एक ही लड़की कौनो नगीना नाम किया। लड़की? चिट्ठी आ रही, चिट्ठी, आ वही पीछे बौरान है, उहे। कहो। इनका आज गिरा के खूने। बहुत मारे। हाँ? बहुत मारे है बाबू। बहुत मारे है? हाँ। अब तोका हम चीन्ह गए, अब तू यह करता है तू, हैं? यह करता है तू, हैं? हाँ। मारा पूरे गांव भरे में हमार बेइज्जती करा देबे यही तरह तू, जितना मारा बाबू इनका उतना सही बा। हाँ? ये तोहार सहूर बाटे, हैं? बस करो बाबू। सब पूरा गांव कहत रहा कि फालतू घूमत रहा, फालतू घूमत रहा, फालतू घूमत रहा, हैं? बहुत मारा गई पहले। हाँ, नहीं मारा गा तो काम चाहे पूजा करबे, हैं? कह दे। जा दे हमका। हाँ। चीज की कमी है बाबू, इसको बतावा। सुधरिए, बतावा। हाँ? पूरा परिवार में, घरे में, गांव में, देश में, कुल में तू हमार बुराई करा देबे, हैं? हमार गलती तनिको ना ने बाबू। तनिको नहीं ना। चिट्ठी केकर नाम चिट्ठी आ रही? अरे नगीना नाम लड़की के चिट्ठी आ रही, ओमे इनका नाम लिखा रहा है। अच्छा। और जान था इनका सब कुछ लिखा रहा है। ओमे लिखे रही कि जौना 5 बजे वाली गाड़ी से, जौना अंतु से ट्रेनी से भागे के पलान रहा। कहो, तोहका हम बम्बई भेजा, अब हम तोहका दिल्ली भेजा। बस करो। हाँ? अरे लड़किया बच्चा बाबू, हम का करब बतावा? जा, जा। अरे इनके बतावा अगर बाबू, हाँ। ये सुधरे ना, हाँ। हम नैहरे चली जाब। नहीं, तू अगर टाइट रहबो, तो कौनो दिक्कत न हो पाए, अब इनका हम सुधारब खुदे। बिहान कौनो बात हो जाए, तो हमका सतुआ होए? तोहार के सतुआ होए कि हमार पूरा बुराई चारों कहती हो जाए। जब इनका इल्लत खराब हो गया है, कौन इनका भरोसा है? नहीं तो अब तू टाइट जा, तो हम अब टाइट कर देन, कहीं लेती अब सही कह दे। आज हम इनका जौन मारान मारे है कि यहू को आ जाए। चलो, भले केहू हो। आज इनका मुंह निकुरा सब लाल कर नहीं, भले केहू लाल कर दे। तबे सुधरबे करिए करे, पहले सुधरबो करते। अब तो हुक्का टाइट रहे पड़े, इनका दुआरे से हिले जिन दे। ध्यान से, ये दुआरे से अगर हट गए तो एका बता देत ही, ये कत्तो न जाए। ना छिटकू जाना, तोहार काम जाना। नाहीं, कुछ ना होए, तू चिंता जिन करा, तू जिन ढील परू बस। हम ढील ना परबे, लेकिन हम ओकरे बावजूद भी अगर ना सुधरेन, तो तू जाने तोहार काम जाने, फिर हमका रोक्या जिन कहे। देखा, देखा भैया, वो हमार बेटवा है, उनका हम सुधार कर लेब, लेकिन तोहरो मनसेधू हैं, तू उनका हरदम टाइट रहू। हम तो टाइटे हैं यार, जौन मरान मारे ही तो हरदम मार। चलो ठीक है, कौनो बात नहीं है। वाह, बीमारी। अरे राम, अरे राम, इतना जिंदगी में ना मरवाए, पहली बार। भैया, मंगल हाँ का घर में? अब के है भाई? तू रिश्तेदार आया का इनके क्या? ना, के है भाई तू? अरे हम ही पीएम। पीएम? अरे पोस्टमैन यार। पोस्टमैन? हाँ। अरे तू फिर आ गया? अरे यार, का है कि ना थोड़ा काम गड़बड़ा गया है। का गड़बड़ान बे? बताओ हमका तो आज। कुछ ना, कुछ ना भैया, ये है ना, तोरे की देख रहा है ना मंगल वर्मा वाली चिट्ठी। हाँ। तो तोका हम दे दी मंगल शर्मा वाली चिट्ठी। करे? हाँ, वो भैया हमार वो चिट्ठी वापस दे दे, तू आपन वाली ले ले। एक काम कर। हाँ। चल, तोका देते घरे में। अच्छा, घर में है? हाँ, चल अंदर। रुक जा, 1 मिनट रुका रहा, अपनात का है यार? अपनात ना, नहीं, चल। चल, दे दी, लेता आवा। चला। हाँ। जान ला, तोहरे एक चिट्ठी बिना ना हमका दोबारा आवे, बहुत परेशानी भय लेकिन। कौनो बात ना है, परेशान बा, तोहर परेशानी हल कर दे। लेकिन एक बात यह है। हाँ। तोका 10 रुपया और देक पड़े यार। 10 ना है। हाँ। आज हम तोका 20 दे। अरे तब तो बहुत अच्छी बात है। लेकिन हम ले लिया। चला। ले आवा। अरे यार छोड़ दे यार, ये जिन मारो यार, ये जिन मारो यार, अरे यार, आई भी ना मार, का बताऊँ यार। अरे, अरे छोड़ दे यार, ये छोड़ दे यार। ये बता। हाँ। कितना सटवाया? ठोक के बता दी, बहा दी ना मेहरारू। अरे छोड़ा यार, ये अब ना कर भाई, ये गलती ना, हम छोड़ दे ना करिए। नौकरिये तो छोड़बे करबे, लेकिन काहे इतना मरवाया, का फायदा पाया बतावा? शरीर के एको अंग ना रह के जहाँ के नट बोल्ट ना ढील करे हुए। अरे भाई, ये गलती तोहरी चक्कर में जिन मारा, ये जिन मारा। देखिए, ये छोड़ दे यार, छोड़ तोहरे दे। तनी गलती से कितना ठोक, देखिए। हाँ, सारे मारे नौकरी जानी है। हाँ। साले 10 रुपया के चक्कर में 50 रुपया कमा 2.5 लाख। अरे भाई, ये छोड़ दे हाथ। अरे, तोहरे तनी गलती से कितना मरवाया हमका। आओ, 10 लेबे? नहीं भैया, अब ना चाहिए हाँ? पैसा। हाँ, ले। अरे, भाग गया सारे लेके सीधा से यहाँ से। चलो ठीक है, ये जा रहा हूँ मैं। चल, जाता चल। चल, चल। अरे मोर भाई रे, अरे मोर भाई रे। हाँ, हाँ। अरे राम, चलते पहलवान भट्टा भी ईंटा ढोल कल से, लेकिन ये पोस्टमैन नौकरी छोड़ दे। सारे एक अक्षर से मिस्टेक हुई है और धो दिस करे रे हमका। मंगल, ए मंगल, मंगलवा, अरे राम तो कहाँ गई? हाँ बाबू। ए, हैं? गोहरावत घरा में वही। मंगल। बाबू, लैट्रिनिया में हमका निकाल ले तो निकल ना पावत ही। लैट्रिनिया में? हाँ। का करता है हमा? नहीं। अरे यार, ससुरी करना आती, उठ के चला नहीं आ सकते? अरे, चले ना बाबू, कल जाओ, निकल, निकल, मुँह आओ। आवा, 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 आओ, लौंडिया ही करबे। हैं? नहीं, कह लिया, लौंडिया ही चक्कर में सब है। छिदावे पड़ता है। छिदावे ना पड़े और का करे? बाबू, हैं? हैं? कौनो देखा गलती ना रहन। हाँ। तनिक मिस्टेक होइ गई रहन, शर्मा से वर्मा पे आई गई रहन ही। अच्छा। पोस्टमैन वो गलती रहन, माँ गलती ना रहन, माँ चिट्ठी ना रहन बाबू। अब तो पोस्टमैन वो सार कहाँ के ओकर घरे चली फिर? यह कि उन्हों दे दिए ही, मतलब भरे का। अच्छा, अच्छा, जितना पाए रहे उतना सुन कह दिया। उन्हों दे दी। कौनो बात ना, ना, चला, हमसे गलती होइ गई, अब का करी, हम जाने। चला ठीक है, बहुत दो चार हाथ मार दिन बिना मतलब। हमका बताई ना। हाँ। पंकज भैया बता रहे ने नगीना, तो हम जानत रहे हैं। या पंकज बाबू। और उही नाम से चिट्ठिया आ गई रही। ई का है इनका भौजी? हाँ। अरे भैया, तू हमका खीर नगीना नाम बताए रहे हैं। हाँ, हाँ। तो जौन कहे रहे तू नंबर सेव है, हाँ। हम ओपे फोनवा लगा रहे हैं, तो ओपे जौन अटे बाद में फोनवा लगाए, इनका मारे के बाद ना कहा इतना बड़ा कांडवे होता है। पहले लगाए, वो तो लड़का का नंबर नगीना के नाम से सेव रहा। अच्छा, तू इनका धोए दू पहले न? अरे तोहरे कहे के बाद कौन एक चिट्ठी रहन है, चिट्ठी लेके। अच्छा। उहू नगीना उगीना लिखा रहन, इनका नाम रहन। थोड़ा कंफ्यूजन होइ गया, ओमे जौन बर्मा के दरी शर्मा रहल है। अच्छा। हाँ, और तो दूसरे गाँव के रहन है। तो इनसे पूछो ना, नगीने से बतलावे का, इनका पूछ ले। अरे ससुर नाती। हाँ। तू जौने नगीना की बात करता है। हाँ। हमरे दोस्त एक बहन के नाम आटे ससुर के नाते, हुआँ जहाँ रहत रहे परदेसवा में। हाँ। कौनो उसी चक्कर उक्कर ना है। अरे। कोई दिक्कत रहे ना तो ओकर भइवा उठाए रहन फोन। अरे तो ठीक है, तो का टटिया के अरिया का तो बजा बतला का तो पेड़वा कोनवा बैठ के तो हम उहे जाने हैं। अरे दुकानी तोहार होता है, का करी हम ससुर नाती, इतना मरवाया तू, तसल्ली मिल गई तोका? अरे तब बिगड़त रहत का करी, अब ये भौजी हरे का कैसे रहत बतावा तू? हाँ। या तो हम बिगड़त रहे। पहले कान टोए लेवा करत, कबो खदेरे कर, समझा? टोए हैं। हरदी माठा को पिए तही भाई। चलो ठीक है भैया, अब तू ज्यादा आवा ना करा करा दुआरे और सुन ले, हाँ। अब आज के बाद तू दुआरे आया तो सिर्फ दुआरे बोला बतलाया, बाहर एको सेकंड जाए न पइहे, ये जाने रहे। अरे अब तनी घूम ली न, तना नहीं बेकार रहा, उहे नगीना नाम तनी कंफ्यूज होइए, का करी दादा? बता, बता। अरे तोहरे चक्कर में इनका जानता कितना मारे ही, जान ला, उठा बैठा ना पावा। अब क्या बा? लैट्रिन से छिदाई के आवत है। चला ठीक है, लइ जा, हम जात ही, इनके डॉक्टर बुला के लेके आवे। हाँ, जा डॉक्टर वॉक्टर सही दवाई ववाई के जा लेके आइए। जा ले आओ, हाँ, चल। बिया जाबो करते घूमे, दवाइयो के लावे जा। जा। चला। जा सही घरे, डॉक्टर नहीं। जा।